का बताई अम्मा, मौसी के तबीयतिया बहुत खराब बा, लागत बा बचिहैं ना। अरे बहिनी, ऐसे ना कहा, ऐसे ना कहा बहिनी, मौसी के तोहरे कुछ न होए बहिनी, अबहीं हमसे बहुत छोटी हैं ये बहिनी, अबहीं इनका कुछ न होए। काहे अम्मा, कौनो लखनी लिखी बा का कि तुहसे छोटी होए तनका कुछ न होए? अरे बहिनी, ऐसे ना कहा, अबहीं हमरे अगवा तो भई ही बहिनी, बस इनके दहिया ऐसे बा बहिनी, हाथी नंदन। का करी बहिनी, इनका कहती रहन बहिनी, दहिया कम कई डारा, कम कई डारा, बहुत बीमारी घेरत मोटापा से, मुला ये नाहीं मानी। अरे हमें कुछ होए ना दीदी, बैठा तोहरे सब, तोहरे सब आए गए देखे हमरे जियरा के तसल्ली होई गए। हे मौसी, तू ढेर बोला ना जानिउ, तुमका डॉक्टर मिनहा केहे बाय। हाँ बिटिया, मिनहा तो केहे बाय, मुला काव करी, तोहरे सबका देखत है इतने रोज पे 5 साल पे तो बिना हमार बोले जियरो नहीं मानत बाय। देखत यह बड़की जीजी के मेरा नाटक केहे हैं। अब बूढ़ा अपना तो अपने रही, बिटियो बलाए लिही, एक ठो बहिन बीमारी भय, ओहू के लाए के ही ठेकुर बांध दिही। यह जान लिया ना बड़की जीजी, अपने सब देवरान जेठान के नरक कइ लेती हैं, नरक। कहत तो है, यह बुढ़िया से आफत ही आई गए। काव बताई ललका बहिनी, यह बुढ़िया से तो हमरो जीव कचाई गए बाय जानियो। यनहू से जीव कचाई गए बाय, इनके बिटियो से। यह जान लिया, यह गर्मी में बनवत खवावत आफत ही आई गए बाय, और गैस ही अलग से नाय भरावती हैं। देखत यह खुंठा सस माई बिटियो बैठी हैं। अब बीमारी के नाटक, एक जनी बीमारी है तो चार जनी उनके सेवा में लागी हैं। का रे मोटकी हथियाही, तोसे कहे रहन सुबेरे गरम पानी कइ दिहिस, आय? गरम पानी नाय किहिस, आय? एक ठू बहिनी बाय हमार, के कहे दुखे सुखे मनई गाँव देश का कइ दिया थे भाई पटीदारे का। सग्गिन मौसिया सास हुए, मुला तोहरे सबके दीदम पानी नाय ना। आहे रे मोरे मैया, ई तो बुढ़िया भैया चढ़ी लिहिस बड़की जिज्जी खोपड़ी। भले भले मजा आए, वही रोज हमार ये दुई जनी खूब मजा लेहे रही मोटका और ललका जिज्जी। आज हम इनका ही मजा लेबे, वही रोज हमार बड़ी मजा लिही ना। भले आज इनके सबके हवा टाइट करे बुढ़िया। हे बूढ़ा लखा, जबान सवाच के बात केहू एका जान लिहू, एका ना सोचू कि बहिन लइके आए हम मूड़े काल बैठाए यहाँ। तोहरे सबका ढोवे, तोहरे माई दादा के ढोएन बीमार होत रहे, ओकरे बाद ये बहिनी ठेकुर लइके चली बाटू। पूरे दुनिया भरे ठेका लेहे है का? पतोह होई कि नौकरानी होई यह घर के? एकदम से मारे यहाँ अति कई देहे यहाँ। जहाँ ले न बोले तहाँ ले मुड़वा बैठती यहाँ। पानी कहाँ से गरमाए दी? गैस भरावत के तो नानी मर जात ही, कहा तो हमरे हइये नाई न पैसे, बरी गे तोहरे सब। काहे हमरे बरी जाए? बरी जाए तोहरे नैहरे सब। हो देखा ये न कह कहती हैं बरी जाए। हे बूढ़ा, नैहरे तो चढ़ू ने का बताए दिया तही, नाही त अब्बा इहे झंटवा पकड़ब चुरकिया ना और नचाए फेंकब तुम्हें दुअरवा गनगनाए के। आई रे दादा, लागत बा मामला गरमात है। ई तो बड़ी मजा आवत बा, लेकिन अगर बुढ़िया कहूँ हमें देख ले ना तो हमहू कर अगर यही में। हे बड़की जीजी, हे तोहिन चुप रहा, रहाई दिया ना लागा मुहे, जानती हा छठियानी है बूढ़ा बुढ़ापे मा। का चुप रही रे, का चुप रही? जतना ही चुप हई, वतना ही मूड़े बैठती हैं। बिटिया लइके आई हैं, आज बड़कनो आवती हैं, आज छोटकनो आवती हैं, सबका मेर मेर के बने बने खवावत ही, ऊपर से नौटंकी पादती हैं। कवन नौटंकी पादत हई रे हम? आय? बनौबू खवबू ना तो काव करबू? तोहरे सबका बैठाए के लइके आई ही घर में आरती उतारे का बिहे गौनाई के? आय? तोहरे तीन तीन जनी बाटियो, तोहरे तीनों जनी क हम आरती उतरबे, पूजा करबे? आय? बने के ना खवबू तो और काव करबू हियाँ? आई तो बने बने ढकेलत तो हई तोहरे सबका, तहार सबका ढीढ़ ही नाय भरत बाटे। का जनी केतना तू सब खात है, गरमे गरम चाही, नीके नीक चाही, चोखे रहे और लागे न एक्को। बतावा, हथवा गोड़वा लगाए के डाई के बनई दी, लकड़ी दियत के जवन हम खुंथा यस फुलाए लेबू। लखु रे मोटकी, अब तई ज्यादा ही बोलत हिस, समझियो? जबान अपन संभारे रहा, नहीं तो आज संझे के हम बताई थी बनवरिया से। अरे जा बूढ़ा, ई तो तोहार आज का आ जाए, जिंदगी भर तू लुकुड़ी लगाई हू बेटवा से, तो आज न लगौबू, हैं? पूरी जिंदगी तू बेटवा से अपने लकड़ी लगाए लगाए हमका मरवायु कुचवायु, अब आज भला तू बेटवा से चुकबू? जा बताए दिया जौन बतावे खुए, बेटवा सेटवा तोहरे ना डराई तब, समझियो? उहे हाल यह भई बियाह मोर करबे का, अब तो बियाहवा हमार होइन गे बा, आइन गे है, अब तू काव कइ लेबू बुढ़ंचो? आही रे मोरी मैया, ई तो लागत है इनके सास पतोह के लड़ाई कोर्ट तक चली जाए। हाँ तो भैया बाबू हरे, आज के वीडियो हमारे यहीं तक रहा। अब आप सबसे एक ही रिक्वेस्ट है, अगर आप सबका वीडियो पसंद आए होई तो ज्यादा ना, बस दुई रिश्ते नाते में अपने शेयर कर दिया जाया, ठीक है? तो चला मिलब एक अगले वीडियो के साथ में, तब तक के लिए जय राम जी की।